दहिजरा का पूत नहीं का, न जनी कवन मेर धान हमार कूटिन, मारी करिया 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 काइन का बाटे, हैं? राम जाने नरक के उठे नरक। और जौन भतरा काटी हमसे पहिले लइ गए रही, उ नाई कुटाइस। कहन उ कुटाई लो, कद्दी बोरा रहा है। हमरे नास होइ गया, जरा जनही के चार बोरिया में बीनत बीनत कारा कारा जीव निकल जात है, हैं? ओसावत बीनत, ओसावत बीनत चालत। अब ऐसे कुल रहत ही भतरा काटिन, खाली जैसे जैसे खेते में ऐसे धान उपराज लिहे, वैसे डेहरी अब बोरिया में ताक धर दिहे। अब नाई क्यों का ओसाए ली, यानी के छाट बीन ले, वैसे कुटाए लिए हैं, और आपन धान व्यर्थ कर दिए और दूसरा चाउर में डाल दिए, माई लोग वैसे कुटाए कुटाए हैं। राम जाने हमार देह जरत बाटे, आवे दहिजरा के पूत है, इ नाई के ट्रैक्टर उटर सफाई ली तब नीक के दाई, हैं, कूटी, मार के नरक कइ दिए हैं दादा, और कुछ नहीं है। और दहिजरा के पूते एक तो छाटे समासे कूटे हैं, तो मार के नरक, नरक जिन मनाए दिहन है, नरक जिन मचाए दे बाटे, हैं। अरे हमार खून जरत है, खून जाने भगवान, यह जो कहत बाटे कि जौना की धाने में रहा अड़ंगा पड़ंगा ले जाए कुहिन धै आई बीन के। प्रणाम बड़की जीजी। अरे ये देखना है घुघटारा, प्रणाम कह दे कि प्रणाम कह जाता जे घुघटवा तरा रह गए तोहार दिमागवा। खुश रहा देखना बहिनी, खुश रहा, मांग कोख से भरी रहा, पूरे परिवार सही सलामत रहे, खेत बारी जिन सहेजा बीने वैसे। अरे हमार जीजी, इतना खूबसूरत चेहरा पर ई गुस्सा काहे जीजी? आय, कौने बाते के गुस्सा है हमारे जीजी, बताइबू? अरे देखतू नाई, देखतू नाई, मार के पूरा चौरा हमार नास कइ दिही सब, भला भनही का दहिजरा का पुतावा। अब ऐसा कुल भतरा काटिन धनवा धइ दिहे, वही मड़ंगा पड़ंगा रही, वैसे कूट दिही से। अब मार के हमरे चौरा में करिया करिया होइ गए हैं, नास कइ दिस हमार चौर, इतना हमार चिकन धान रहा है, मार के मेहनत, मेहनत करे के परत बा दादा, एक वसायन, चालन, तब बीनत हई। दुनिया के नरक होइ गए, राम जाने कहत हई। अरे हमारे जीजी, जिन कहो, जिन कहो हमारे जीजी। ऐसे अपने माई किहाँ गए ना, हमार भौजी राम जाने वसाए नाई रही है। ऐसे पैरवा वैरवा कुल निरहा राम जाने जैसे धनकुट्टिया में डालन मशीनिया तर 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 बाजे लाग, मशीनिया बंद करे, दादा धान निकाले से नाज मशीन वशीन उनके बिगड़े गए हुआ था। हमरे सब रहन केतना नीक के धान होइ जाव, ओका वसाए, पछुआर के खूब नीक के धइ जात रहा सहियाज के, तौने चिक्का चिक्का चाउर निकले। अब आजकल के हैं जिज्जी हैं, ई सोचिहे कब कब काट पीट के धइली और वसाए पसावे के नाई किनारे जाती हैं। जानी हमारे जिज्जी, तो हुई नाई, एक के पीछे दुनिया के नरक रहा था। अब पतोहिया रे, अगर जो चाल बीन भव है, तो दइ दे बनवरिया पिसा लावे चौरा, ठीक है? अब बिहान फरवा बन जात है, ना तो हमारी बिटिया चली जइहैं, तो खाए के नाई पाई। काहे बूढ़ा खाए के नाई पाई है? यहाँ तब उनके ससुरारिया में जरती पर के बाटे, उनके धान गेहूं नाई भय बाटे, जवन फारा बराई नाई पियल पाई है। अरे खाए के नाई पाई है कि बनावे भसुआ टराई बा उनके सबके, हैं? चार बिटिया हैं, चारों बिटियन के न जानी कवन गुण सिखाए है बूढ़ा, कत्थु में नाई है तोहर बिटिया, हैं? खाली भौजाइन से लड़े कहि दे, आ तुर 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 ससुरारी में लड़े कहि दे, यही कुल सिखाए है, जानी? हे लोला लाल के नानी, हिया तोहर महतरिया का सिखाए बारिये? तोहर महतरिया का सिखाए बच्चा, हम ऐसे कहत है, हैं? मने हो देखा दादा, मने नैहरे आए रही बिटिया, कहन फारा वारा बनत, खाए पी के तब जाती हैं। तोहरे इतना बकतही आवत बाटे, तू बहुत बोल के निकल गए हो लोला लाल के नानी, हैं? अरे का तू नैहरवा जा, तोहर माई तोहरे लिए नाई मरत, हैं? तोहरे लिए नाई मरत? बूढ़ा हो, माई मरती काहे नहीं, हमरे लिए मरत ही माई ना, लेकिन हमरे सब खुद खुद बनवाई थे, बना खियाई थे माई वाई के, ठीक है, वैसे ना ये जाए तो भौजाई भरोसा है। हाँ, मने एक आध दिन जाए थे भौजिन के उबारा दे देती हैं, तोहार बिटिया हैं, कहियो उबारा दही हैं हमरे सबके, हाँ, तब भौजिन के उबारा दे दे हो ना तो हम जानी। हाँ? अरे हमरे बिटियन केतना सुंदर होबू ना है, ठीक है, हाँ, खाली ढोल मटोल के होई गए हो, कहा तू अपने आप के बड़ी खूबसूरत है, हाँ। अरे हमरे बिटियन केतना खूबसूरत है जाबू ना, तब तो धरती बनाए रहबू दादा, आसमाने पर उड़बू, आसमाने पर, हाँ। और चुपचाप मार के ओका बीन पछुअर के दे दे पिसाए आवे, ठीक है, अबिन हमार धन दौलत हो, ठीक है। जब तक हमरे हाथ गोड़ पैर से बाटे, हमारी बिटिया आवत है, बनाए खियावे के पड़ी, ठीक है, और खा के जइहैं, केहू केतना औकात नाई बाकी रोक ले। हम मना करे है बूढ़ा, बना खाती नहीं, धरत बाटे, जा दे दे पिसा लावे, तोहर बिटियो ना के चक्की में जतवन पीस ले, पीस के बना खाए ले। अरे अपने, अपने यहाँ अपने 10 ठी गदहरा लेके आई हैं, हैं? गदहरा लेके आई हैं, दादा नरक के ढाई हैं तोहर बिटिया, हैं? और यहाँ बाहर घूमत हैं, या घरे वा घरे ही नाई कहत हैं कि लाका चौरा में के करी कभी नु आइली, हैं? अकेले हम ही मरी, खाए दे सब बाटे। चुप रहा हमार जीजी, अब ना बोला दादा, मुड़ा उड़ा एकदम पिराए लाग हमारा, ना बोला हमार जीजी। हाँ जीजी, ना बोला, लाओ बिनवा ली, ठीक है। आ जनबो ना करे तो ऐसे बोलत बोलत तोहर तबियत खराब हो जाए ठंडी में, तो दिक्कत हो जाए तोहरे लिए बहुत ज्यादा, दवाइयो नाहीं तोहरे एक पैसा के हुई। हे, हे, दूर भतार काटा, कवन मेर अगलगौनी हमरे पतोहिया के सिखावत है माई लोग, हैं? अरे तोहरे, ई जब से तोहन आए लागे ना, तब से हमार पतोह बिगड़ गए ना, तो हमसे इतना जबान नाहीं लड़ावत रही है। अरे जैसे ते अपने सास से जबान लड़ावत है ना, वैसे उहो सीख गया बाटे जबान लड़ावत है। मिटे दे, बर्बाद कर दे हमारा घर, हैं? ये बूढ़ा सीखे नाहीं है, ठीक है? जो मैं हरकतिया करत हूँ ना, ओकरे हिसाब से बोले के पड़त है। हमरे दर पे केहू और होत ना, तो छोड़ छाड़ के चला जात। हमरे यस बाटे या घर में बसर कर लियत है, हैं? वह दुइ ठी लड़कन के मुँह निहारे है ना, नाहीं तो घर में हम रहित नाहीं कौनो कीमत पे, हाँ। हाँ, बहुत बहुत अपने माई दादा की इज्जत बनाइल है। रह जा, रह जा, आज तुहैं ना संझक बनवारी से कुटवाए ना, तो कहू का कहत रही। हाँ, हमरो नाम नाई सुलेखा, ठीक है? मने हो देखा दादा, जब तक हम चुप हई, एकदम मार के दनापा फेरे हैं, दनापा फेरे हैं, एक टोक कहे पा, इतना बलबलाई गई, बर गए है यू। बूढ़ा हो जाने भगवान कहते ना, अब हमार मुड़वा जाए ज्यादा सटक, ठीक? तो ये से अच्छा बा तू पहिले चली जा, ना तो कहूँ हमार हाथ होत उठ जाई ना, तो बहुत बवाल हो जाई, बहुत बेइज्जती हो जाई, तो हम बेइज्जती करे नाहीं चाहे, तो ठीक है?